कहाँ गए दहिजरा पूत? आवे तो उनके आज करनी बनाइत है। देखात तो है ना कहूँ। चलो अभी कुरिया में बैठी थे। आवे तो आज उन्हें। ई गइया बहरवे बान्हे ही। कहाँ गई चिरगनी हमरे? अतना घाम है ई। आइ गयो, बैठो। अरे, कौनो घर के मेहरारू हिन, घरे पहुँचो तो मीठ बोल दे, तो पानी न दे तो वैसे जीव जोड़ाई जाए। और ये भरल है ना मुड़े धई दिन, काव कहा तू, कहाओ? सुनो हमार बतिया। सुनाओ। पूरा मेहरारू कपड़ा ले आई। हाँ। और हम ही बाकी हैं सिर्फ। तो जाए तो हम ले आई थे और अपना खत्तीन। हाँ, अपना खत्ती? हाँ। ई का हम ना इंसान हुई? तो वैसे नीक लागत हो तो कपड़ा का लेके अइबो? चला, हमारे छुआ हुआ। हाँ, चुपाई मार के दुई जोड़ कपड़ा ले आओ, जब से आए पे ये पहिर के घूमी था। अरे, तीसरके सली एक ठो लिहन ना तू का? कौन लिया रुआ? यहाँ ये कहीं ओढ़ने वाली और का दिखात इतना रहा। नीक है? तब और का? अरे, पैसा कौड़ी ना है चिरगना। पैसा ना, अच्छा हटाओ हाथ, बताई, दिमाग ना लगाओ फालतू। अरे, तू बहुत नीक हो। अरे, हटाओ, बहुत गुस्सा लागत है। यहाँ गाय घाय में बानी, ओका नहीं देखात है, बस हम ही करी कुल। हाँ। तब और का? तू जानत ही हमरे महसी हमसा है। महसी में मन ना जाते, वहीं जाए के कहूँ। दहिजरा पूत के जाने कहाँ बैठा रहे। माँ शादी होई के पछताई। गरियावत ही, हमें गरियाओ। तू है गरिया का गरी पाप ली हम? तो बप्पा गरिया पुण्य लियो थी। के जाने कहाँ बैठा रहे दहिजरा पूत। ए, लव मैरिज की रहा? तब और कर लव मैरिज ने पे कुल करी थे। कुल नहीं करबो तो रहबो कैसे, भगाई दियो? भगाई दियो, हमारा आधा हिस्सा है वहाँ। हमरे में ना है। तोहरे में ना है, जाओ वैसे जाओ, मैं लगे ना बैठो। हाँ। चलो, हम दुई जोड़ा कपड़ा लेके दियो, हम कुछ नहीं जानते। कहीं जाओ। लई देबे, काहे परेशान हो? परेशान ना, बहुत बुरा गुस्सा लागत तोहरे ऊपर। ए, तू आज जैसे जान पाते कि चिरगना दुल्हन लागत है। दिमाग ना खराब करो, तनी बहुत बैठो, दूर होके बात करो, ठीक है? अब हम गंधाई थे। गंधात तो ही है। हाँ? तब और का? अब जब 6 बजे तो महक। हाँ, हाँ। मीठी मीठी बातें में हमें पलजुआ रहो, अच्छा, वो सब छोड़ो। गेवरा कमवा पे हुई गया रहू। कहाँ गया ना? कहाँ गेवरा? सुबह लाठी लिए भागा रहा तो कमवा ना भाई। झाड़े फिरे गया ना, और कहाँ गया ना? और बकरवा लावे। हाँ, हाँ। अब ही इनके होश आए है, देखा तो। अरे, ये जाने कहाँ गए, उनके नंदी होंगे। गया ना। तब का? तो बैठा ना है, बहुत महंगा दिया था। बहुत महंगा दिया था? बहुत छोड़ायन बझायन, छोड़ायन बझायन। चच्ची, सलाम अलैकुम। वालेकुम सलाम भैया, कहाँ रहे? अब यहीं रहनी, का बतवा? अरे, वो बकरो के बारे में बतवा रहे हैं। हाँ, हाँ। हाँ, तो का भाई कह रहे हैं? तो वह हम बतावे आए रहे। हाँ, तब? ये कितना कंजूस है चच्चा। अरे, चच्चे आज से ना, बचपन से कंजूस है, आज जब से ना लो भाई है हमरे साथ है। हमहूँ क लागत है। हाँ। हाँ। ई बताओ, हाँ? कई रुपया खत्ती गुस्सा का है जानत हो? कई रुपया खत्ती? 200 रुपया खाली ज्यादा बताई। हाँ? ना, ये 2000 का। वाह लियो। काहे दियो हम पाती में इनके बुढ़ापा में ये इनके दिमाग चढ़ा रहा था तनी भर। तोरे बात पर भरोसा है बच्चा, पर इनके बात पर नहीं भरोसा है। हाँ, बिना भरोसे के टिकी हूँ। नवा नवा लाए के ओढ़नी दीत है, सलवार दीत है, समीज दीत है। तब चत्ती लगा लगा पहनी थे, देखा तो भैया, चत्ती लाग लाग। हाँ, हाँ। हाँ। ई कपड़ा हो तो ई चोइटान ओइटान ऐसा लगे सेकंड हैंड वाला हुआ। सेकंड हैंड तो होबे करे अब। हाँ। ये 4 साल होइ गए, दुइ जोड़ा सिर्फ कपड़ा लाई दिहिन। भैया हो। हाँ। 4 साल में अगर हम दुइ जोड़ा कपड़ा लाई दे दियन तो कम ही, अगर 2 साल में या 4 साल में दुइ जोड़ा पहुँचिन तो कम है। नहीं, नहीं, कम तो है ही है चच्चा, कम है। या महीना नहीं हुआ तो शॉपिंग करे लेके चले। नहीं हो भाई। हाँ। हम कहाँ जान पाई थे, पूछो, 2 साल में दुइ कपड़ा दियन कम है? तोरे बतवा ले तो हमें का कर बैठा हाँ, बताओ चच्ची तू। कही थे एक महीना से हमें नहीं लाई गए शॉपिंग करावे, बकरीद आई गई। ईद आवे वाला है। अब कही थे कब नहीं, जब से आए, जब से कही थे पूछे जो कपड़ा लेके। ये बुढ़िया। मने ये चच्चा बताओ, तू कहूँ शॉपिंग का होए रे? शॉपिंग का होए, इन्हें नहीं पता। शॉपिंग, पहले हमार बतिया सुनो। हाँ। तू कहूँ अलगे तो नहीं फंसा हो? कपड़ा वपड़ा नहीं लेके दिया था? इनका? हाँ। अरे इनका हम कान्हे बैठा है, देखी तनके मुड़े पे हम बैठा रही थे। देखो। कान्हे बैठा रखा था। इनके मुड़े पे हम बैठा रही थे। अरे कन्हो बैठी है चच्ची ना, तो तू हग मारिबो। हाँ। हाँ। अरे अब का बताई, रह के देखो चच्ची के लगा, अब जान पाओ। अब का हम रह के देखी, तू रहा तो हम देखी थे। हाँ। हाँ। तब का कहती हूँ, बैठा नहीं कहूँ बकरवा? वो बैठा था। हम कुछ नहीं है, सजो भर में बकरवा बांध जाए चाहिए बस। कुल चच्ची देखो, अगर ऐसे रह गए, तो वह अगले बकरा ईद तक नहीं पइहैं बकरा। हाँ, 100-100, 200-200 रुपया खातिर भाग आवत है। हाँ। तो अब की ठीक है, इन्हें नहीं दे दे, अब की हम जाब बकरा लावे, देखी। हाँ। रहा दे, तै ना जा। तब का करी, जब तोहार आड़ा ही नहीं बैठा, तब का करी? एक दिन भैया कहा रहे कि हमार बकरवा देख रहे तो देखे नहीं, घरा चला है ना। हाँ। तो जाए थे देख लेत है, कहा तू है कमवाई करत है, खरीदत है, बेचत है। अच्छा चच्चा हो। हाँ भैया। हम चलित है। काहे जा, तो और चढ़ाई बताई जाओ। का अब चढ़ाई? जौन हमार सही रहा, जौन खाना बताए। पानी सब तू दुर्लभ कराई दियो। अच्छा, चलित है चच्चा। देखाए ना पड़े हमरे आज के द्वारे पे, आज के बाद। काहे भैया, बिहान तू फिर आयो? हाँ, फिर आई। चच्ची बलाई नहीं हम आई। यही लठिया से ना बजाई ना, एमे। चल, एक तरसत हो। बतावत हो। कमर में गोड़ लटकाए। हाँ। देखो। देखत हो? यही जरा पुत के जाने कहाँ अच्छा, बैठा चच्ची, हम चलित है ना? हाँ, चलो, ठीक है। ठीक है, सलाम। वालेकुम सलाम। जा भैया, आराम से जा। ये बूढ़ा हमरे बहुत कच्चा किए ही, बकरा खरीदे कुर्बानी करिहे। सोचन ना कि मुर्गा मछली निपटाई दीस, लेकिन अब गाँव के इज्जत है तो लेही के परी। वाह रे बूढ़ा, मारी मिटाई दियो हमें। चच्चा, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। कहाँ? वालेकुम अस्सलाम। ई घमवा में कहाँ रहे हो? अरे भैया, हम तोरे लगा है ना हो। का करे? कहा तू बकरा वकरा खरीदे तो बेचत हो, आई रे। हाँ, तो आए है बकरवा हुए चच्चा। एकर मुँह अगवा खाए। ना, ऐसी, ऐसी समझवा हो। अरे, तो कहाँ बा? कैसी? मरे अटक गए हो, अभी बहुत सही रहे हो, एक साल पहले तंदुरुस्त रहे हो। अरे, बोलत ना ही। अरे, हम गूंगी ही चच्चा। भैया हो, लिए एक राम में बेचत है। हाँ, बेचित तो है। कैसे दिहो? एकर रेटवा 8000 है। 8000? अरे, बकरा वही हुए चच्चा, देखो। देखो, ई तो, ई दुठही का है? हैं? ई कुचावा है? हाँ, बकरा वही हुआ, अंडू नाई हुआ है। तो कुछ कम करो भैया, हमरे बूढ़ा बहुत कच्चा किया ही ना मैं। देखो, चार ग्राहक आए रहे और लौट गए हैं। हाँ, वो भी बकरीदिया नकचाने है। ई 10,000 में से लोग ले है हो। ई? हाँ, लिए खो लियो ना, ज्यादा भाव ताव ना कराओ। निकरो इसे अगर ना लिए खोए तो। अच्छा, सही बताओ, कुछ खा ले आवो। खा ले का भाई, चलो ठीक है, 7,500 दे दियो बस। अरे, अब 7,500 ना है। और खा ले आवो। ना, अब ना होई पाई। हाँ, धंधा के बात है, वैसे कौनो मेर लाए ना है खरीद के हम। आई रे, तो दाम ले लो एकर। 5000। 7,500 से एक पैसा कम नहीं करब हम। हैं? अब तू पहचान के हो तो 500 रुपया कम कइ दिहन है। दूसर के हो तो 8000 से 1 रुपया ज्यादा ना काटे ना। हाँ। तो ले लो 5000। हाँ। 490 रुपया। कही थे 10 रुपया छोड़ दियो। 10 रुपया के 5 पैसा नहीं छोड़ब, 10 रुपया बहुत बड़ी बात है। दे दो भैया। नहीं देब यार काका। तो 10 रुपया छोड़ दियो। कही दे चच्चा मान जाओ ना, कछु आओ जाओ, भाग जाओ, इनसे भाग जाते हो कि नहीं? नहीं दे पाऊँ? नहीं। अब ऐसन बात है तो नहीं दे पाए। हाँ। हाँ। अरे। तू का कही दे, तब 500 रुपया छोड़ देना, तब मनते ही ना हो। जाए तो बूढ़ा बताए, फिर भाव नहीं बैठा। जा भगाओ। कहो मंगरू। हाँ। ये बवाली चच्चा से का बहस कह रहे हो? अरे यार, वो बहुत कंजूस है, 10 रुपया कत्ते बकरवा हमार छोड़ गए। अरे हाँ, वही बतिया है। दसन जगह यह है 10 रुपया, 5 रुपया, 50 रुपया, 100 रुपया खातिर। तो ये इतना कंजूस कैसे हो गए, पहले नाहीं रहे हो? अरे, होई गे। हमला तो मेहररुआ खातिर। हाँ, हाँ। सही के मुद्दक बात के। हाँ, तब और कहो। तो ये काम करे हो। हाँ। घर आएंगे जाते हैं। हाँ। तो जाए तहीं बताई दिहो मलकिन का, उन्हें तहीं समझाई दिहो कि ऐसे 10-10 रुपया कत्ती छोड़ देते, लागत है अब की बकरीदिया नहीं करबे। हाँ, हाँ, वही करे एक बारी। हाँ, जाओ बताई दिहो तो। इतना नीक बकरा रहा। बताओ, 10 रुपया खातिर छोड़ के चला तो इतना सुंदर है, देखत हो? हाँ। कहूँ काला बार नहीं देखबो। अरे तब? हाँ। अभी जवाने है। तब? हाँ। ठीक है, जाओ ना, बताई ठीक है, चलित है। ठीक है, जाओ। ठीक। सलाम अलैकुम। कहाँ गई रे चिरगनी? सुनत ही हो? यहाँ वो इतना नीक क्यों करिया हो जाबो? अरे, बहुत ख्याल लागा तो का बा बकरा ला पनिया ला पियाई दी कहूँ बाने, का बाने? सुनो ई। हाँ, बताओ। गहना आने। हाँ, तो लाओ। सुनी लियो, तू तो जान परत है कि एकदम वो तो मादी है यू। मादी हाँ। है यू। सुनत ना आई। चाहिए बस। सुनो, वो 3000 ज्यादा मांगत रहा। फिर ले लो। तो हम चला आए। हाय रे हमार बाप, हम कहाँ चला जी? हमार तो जिंदगी नरक होई गई इनके साथे रह के। का भैया, कितना दमवा बचिए रहा? अरे, अब उनका 3000 ज्यादा मानत रहा। 3000? हाँ, तो हम नहीं ले पाए। चाची, सलाम वालेकुम। वालेकुम सलाम भैया, आई गयो? हाँ, आई। गए रहन ससुरिया कि नहीं गए? ना, गए नहीं रहन। हाँ, लेकिन तो? बदियम गए नहीं, हाँ। तब पता चला। का भई रहा? ये का बतावत रहे? अरे, कहा थी 3000 मतलब कम रहा। लियो, हाँ। अब बताओ। तब? 10 रुपया खत्ती। 10 रुपया खत्ती? हाँ, छोड़ के आए। अरे हमार मैया। देखा था? तब? तब का? अब छोड़ चला आए। हाँ। हम कुछ नहीं जानी तो हम जाई। क्या हाल रह गए ना? हाँ। यही 2 साल और नहीं पे है बकरा पर। हाँ, तब नहीं मिले, वही हम जाई तो अपनी बहनी है, तू करो ही हमारो। अब हम चली, चला चाची। हाँ, बोलो। हम चली। कहाँ जाती? हाँ, सलाम। हम जाई तो अपने चला जाओ भैया, जाए ना, भुभुनवा हम फोरब। भुभुनवा का फोरबो? हम तो हाथ भुभुनवा पर फोर दिया। सुनो, गुस्साओ ना। हाँ, बोलो। जाई था सियाना है। हाँ। चाहे लागी 1 लाख बकरा का है। अति हम खरीद के लेके आम, मगर तू जाओ ना घरे में रहो। हाँ। जब हम तुहका देखी तो। चलो वैसे। अरे। जाई था मैं। हाँ, जाओ। अब की वाला तो फिर तुम्हारी कुर्बानी कटवाई दिया। ई बताओ रे, अब सी ऐसे रह जाई, बकरा इतिया मन के बकरा बिकाई ना। अरे बिकी, अभी 3 दिन है। अरे वो चिल्लात ही, तो गाँव भर चिल्लात ही मैं। चिल्ला जो बिक जाइए तो फिर बंद हो जाइए। हाँ, केहू तो ना है। तीन चार जने आए तो दमो सुन के भाग गए। क्या हो भैया हो? आओ, आओ। ए बाबू। सलाम वालेकुम। चाचा। वालेकुम अस्सलाम। चाचा, खैरियत? वालेकुम अस्सलाम। अरे, मुर्गी बकरा आवत हो। का है काका? अरे, बकरवा कहे देख हम मैं। तो लई लियो। लई ना लियो तो वैसे कहाँ जात हो? देखी। अगवा देखी तो। अगवा पीछे कौन देखो? अगवा कहाँ है? यहाँ दे। ऐसे आओ। यहाँ दे। अरे देखो, भड़काओ ना यार। देखो। देखो यार काका ना। अरे बधियो ज्यादा तुही ना गरमान हो। अरे यार। कैसे जो भैया? 8000। 8000? हाँ। बहुत कम बताई दी जान ली। अब ले का? हाँ, चार पाँच जने आए। एका मांग हो तो 5 लाख दे दे, लेकिन चलो 8000 दिहन आज। ई का हो, गलत बता दिया क्या? बुढ़िया हमरे जौन बात आज बोल दीत ना। का बोल दी? कि भाला से ज्यादा सीना प करेजा गोब गवा है। अच्छा। भाला से ज्यादा करेजा सीना गोब गवा है। हाँ। आज बकरी हम लेके रहब, चाहे मिट जाएंगे हम। ना तो मैं 10,000 में दियब, काहे से अब 8000 गिने दियत रहे। तो दियो। ले लेबो तू आज। यही दाई हग्गत ही। हाँ, हाँ, यही लगी। नाही हो, काहे? वो वैसे। तब फोन पे मारबो कैश। बाद माई दादा, दादा, कितना निक पदवा है। हाँ। तो गथवा कितना निक कोई लियो पैसा बोलो। कितना चाहिए? 10,000 दियो। हाँ। और पुछिया दे दे जौन देखो है। हेलो, 10,000 तो पुछिया के ना है। हाँ। पुछिया के लियो 5000। हाँ। अब एकर लियो 10,000। बहुत बढ़िया। हाय रे। लाओ, लाओ, लाओ। लाओ। ले जाओ। लाओ, बिगिनी भैया, भरोसा ना है एकर। अब हम नहीं रह जाए पाई भैया ना। हाँ। हम जाए तो लड़का भाई लेके चला जाओ। हाँ, हाँ। लान बूढ़ा बहुत कच्चा किए रहीन, आज उनका हम सफराई देबे, आज उन्हों का खुश हो जाइए। ऐसी आओ रे। बोली तब बूढ़ा यहाँ गहिन खेते बियाड़ा देखे, बियाड़ा किया तब खुश होइहैं आज। बहुत थक गयन। कहाँ देखो, कहीं जरा पूत के लाए बकरवा। आ गई बूढ़ा। तब और को आई तो अरे। गई। लाई बकरवा। देखो, देखो पिछवा। का देखी पिछवा? अरे यार, तो तू गज गज होई जाबे। का दिमाग में खराब, बकरवा आवा कि ना, का पहले हमें बताओ। देखो, देखो, खड़ा है बकरा ना। कहाँ बकरवा है? देखो हमरे अखिया से। अखिया देखी, केकरे अखिया देखी? अरे, देखो बूढ़ा। देखो, तोहरे आना पेले कि हमरे आना पेले है? दिमाग ना खराब करो, अब हम चली जब नहीं है ना, बकरवा आवा कि ना, का निगाहों में देखो मेरी तुम। ई दहिजरा पूत मानी नहीं लागत, अब बलावे के परी केहू कहीं। देखो हो बूढ़ा। के का देखी? बकरवा लान है। कहाँ है बकरवा, दिखाओ मैं। देखो अपने खेत है, हमरे खेत देखो। तोहरे आनर पेले कि हमरे आनर पेले, हम समझ नहीं पाई थे। निगाहों में निगाहें। दिमाग ना खराब, बहुत बवाल हो जाई। देखो बूढ़ा, देखो। का देखो, देखो, तू ही देखो, देखो है, देखो है, है बकरवा। है। दहिजरा पूत चूतिया बनावत है। मेरे बड़ा पुरखनदारी में ले गए। मर जाओ ही, मर जाओ। चार काने पे लटके चला जाओ दहिजरा पूत नहीं के। देखो, चूतिया बनावत है कि अब्बे हमार बूढ़ा खुश हो जाए, खुश हो जाए। चलो हटो, वैसे जाओ। तुम्हारा पुरखा के जाने के जाने कहाँ बैठा रहे, हमार जिंदगी राड़ हो गई, इनके पीछे पड़ गया ना।